अगर पराई है, जिंदगी है मगर पराई है। लोग कांटों से मार खाते हैं, हमने फूलों से मार खाई है। जिंदगी है मगर पराई है। कल्लू, गाना तुअर कि तो बलेसर के, और बाकी सब तो पानी कम चाय है। और भइया, का बात है, चाय और बिस्कुट चलत है हो? अब तुहसे काव बताई बड़के बप्पा, गजब होई गए रहा। का भाई, काव गजब होई गए रहा? उ जवन सुअवा नाई है। हाँ तो? वह हमरे मामा हुए, चमन चूरन। ई बताओ, हमरे माथे पर चूतिया लिखा है का? अब ई कवन बात हुए बड़के बप्पा? मने यक्के जने तो सुअवा है। अरे तो बड़के बप्पा, यक्के जन के नाव है चमन चूरन। हमरे मामा हुए जे सऊदी रहत रहे, अबहीं परव नरव आए हैं तो घूमे आए रहे। उहै तो गजब भवा, वह आए रहे हमरे हियाँ घूमे, उन्हें काला वाला नाग काट लिहिस। तो हैं कि खतम हुई गए? अरे भागो, वो यमराजो का चकमा दइ दिए, कुछु नाई भय। ऊ कैसे बे? ऊ ऐसे कि इनका एक पैरवा एक ठो एक्सीडेंट में फ्रैक्चर हुई गए रहा, तो कटावे के पड़ा रहा, तो वह के जगही पर आर्टिफिशियल पैर लाग है, यानी प्लास्टिक के। और सपवा वही गोड़वा में काटिस, सपवो चकमकाई गए हुई, कहिस होई केकरे पाले पड़ गया ना। तो मम्मी बनाए रही चाय और दिहे रही वन्हे पिए का बिस्कुट। हम कहन, "मम्मी, अबहीं कुछ खाए पिए ना है, नाहीं तो नुकसान करी।" उहे हम दाबित है। वैसे एक बात तो कंफर्म है कि ऊपर वाला जवन करत है, अच्छे के लिए करत है। नाहीं आज तो ये गए रहे काम से। सुनन है फुलगेनवा के दादो बीमार रहे बे। नाई जाने बड़के बप्पा, ओकरे सारे के चिकनगुनिया होई गए रहा, कसर लाग गए, नहीं टपक गए होते, जल्दी सार के जांच वांच कराए लिहिस। लेकिन उ तो तोरे फेवर मा रहत है बे। उहे तो नाई राजी है बड़के बप्पा, जनतेउ नाई, गुड़ के बाप कोल्हू है, है सार। वकर हाल यह मेर है ना, मोहब्बत करने वालों को इनकार अच्छा नहीं लगता, मोहब्बत करने वालों को इनकार अच्छा नहीं लगता, दुनिया वालों को इकरार अच्छा नहीं लगता, दुनिया वालों को इकरार अच्छा नहीं लगता। जब तक कल्लू फुलगेना का भगाए न लई जाए, वका संघरे का हमार प्यार सच्चा नहीं लगता। कम तुहू नाई हौ, ताली एक हाथ से नाई बाजत है। अब ई कवन बात हुए, हम कवन ओकर घर फूंके रहन, मेढ़ी काटे रहन, खेत जोते रहन? देखो, घर फूंकब, मेढ़ी काटब, वो खेत जोतब ही नाई बेजा है। के हुए हो करवासन किहे है, चुप्पे रहो, नहीं मारब कनवा झांझर होइ जाई। नात बात हुआ, नाते बाते घत सुआवा रहो, नहीं दबाई दियब टेटुआ खतम होइ जाबो। ई ससुरा हमहू से बड़ा सांघर है का? ओकरे बपवा से ई कहे कवन जरूरी रहा कि तीन चार लड़की तो हम बिना नहायन पटाई ली। अरे तो उ हरदम कहे, "आग लगा दूंगा, आग लगा दूंगा", लाग गए आग हमरे। कह दिहन जज्बात में आई के, गलती सबसे हुअत है। अच्छा ठीक है, वनसे कहो तो कहो, फुलगेनवा से काव कहो? तुहसे साफ साफ बताइत है, इहै बात भय है वनसे। राती में 9:30 बजे फोन किहिन, हम सोवा रहन, कहन ऐसा है फोन रखो, सबेरे बात होई, यहीं सभे सोवा है। तो कहथिन कि सबके लगा सोवा हो, तोहार अलग कमरा नाई है। यही बतिया पर हम कहन रहा कि घरा में रहे दियत हिन, इहै बहुत है। अब ई कुल तुहें कहे कौन जरूरत रहा? अब मम्मी वहीं बगले सोई रहिन, सुन लिहिन। अब का बताई, लागिन मारे। कहिन तू चारों ओर बेइज्जती करत हो हमार। हाँ तब का, हाँ तब का नाई, समय के साथ में सब सही होइ जाई। आज बेरोजगार ही तो दखिनहा, कलुआ ए कलुआ, कहाँ मर गए? यह मेर गोहरावत ही, और जहिया कमाए लागब, तहिया वही दखिनहा, भैया, ए भैया, कहाँ गए हो? कलुआ, हे कलुआ, कहाँ मर गए रहा रे? हम गाँव भर में हियर आयन, और तैं हियाँ मरा है। देखो बड़के बप्पा, नाव लिहो शैतान हाजिर। तुहें तो उठा के पटक देब, छितराई जाबो जैसे कोहड़ा। अरे रहै दियो दखिनहा, लड़का है हो। जनतेउ नाई बड़े जने केतना हरामखोर है। एकरे मौसिया आए, जाए लागे तो 50 ठो रुपया दिहिन, ऐसे कहिन कल्लू भैया मिठाई खाए लिहो, तो कहत है मौसिया मिठाइया लावा करो, पैसवा मम्मी लइ लिया थी। बताओ, एका का करी हम? का रे, तोरे बतुआने तो आन्ही आवत है, तै बतिये से खाली 30 मार खाए है। अब बड़के बप्पा, इनका गलती नाई है, अपने कहिए झूठ नाई बोले के चाही, हमेशा सत्य बोलो, और जब सही बोलो तब रिसियात ही। बउरहा कहूँ के, गाना गइबो, झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए, और पैंट बिना बेल्ट के संभरते नाई है। हले पैसा, जा मैदा लइ आओ। मैदा लावे कहू मम्मी तो हम्मे लॉकडाउन के याद आइ गए। ऐसे एक दाईं भेजू रहा हम्मे मैदा लावे का, और वहर से सूजी लइके आए रहन। काव पछवाड़ा, इहो बताई दे। तू यार समझ जात हो तब्बो गाँव गोहार करे लागत हो। 1 किलो लावे के है? हाँ। तो 50 के नोट दिहू है, 35 रुपया किलो है, 15 रुपया बढ़ी। दिन दहाड़े चूना लगावत है बे, सौके हुए। चुप रहो बड़के बप्पा, 10 रुपया तुहू लइ लेहो। जा जल्दी लइके आओ। मम्मी, मैदा का करबू? तोरे दादा कहत रहे समोसा बनावे का, लल्लान है बनाई देई। जाओ मम्मी, इतना एडवांस जमाना चलत है और तू दादा कहा थी, पापा कहा करो पापा। चुप दहिजरक पूत, हम्मे ना बतावा कर, हम जानित है पापा कहे लिपस्टिक खराब होइ जात है, यही के नाता दादा कहित है। वाह रे घोर कलजुग। जाइत है बड़के बप्पा मैदा लावे, तोहरे खाता में लिखाई देबे, इहो बच जाई 100 के 100। हमार नाव बतइबो तो पहिले पैसा मंगिहे तब सामान दिहे। चली भइया, 100 के मिला है, बताएन है 50 के हुए। मम्मी हमरे बहुत नीक हैं। हो हो हो, डरने की क्या बात है, ऊपर वाला अपने साथ है, ऊपर वाला अपने साथ है। कहाँ जात ही रे? गृह मंत्रालय के आदेश से चौराहे पर जाइत है मैदा लावे। और ई बताओ, तै दारू पियत है? नाही पापा, हम नाई पीत है। तै दारू पियत है तै। झिनकू, ए झिनकू। हाँ काका। ई बताओ, ये दारू पियत है ना? हाँ हाँ काका, पियत है। जहाँ तू नाई पियत हो, वहीं एनहू बैठ के पियत है। आय, काव कहो? कहो पापा, तू दारू पियत हो? अरे अरे नाही, हम नाई पीत है यार। नाही, कहत तो है झिनकू कि तू दारू पियत हो। अरे नाही यार, कहाँ आइ के बाझ गयन। यह वीडियो के उद्देश्य सिर्फ आप लोग के मनोरंजन है भैया बाबू बहिनी लोग, एका दिल पे ना लिहो। और वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताओ आप सब। और वीडियो अच्छा लाग हुए तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलो।